जात हैं, ढोड़ी चटना के बेटवा जात हैं, ढोड़ी चटना के बेटवा जात हैं। कवन कहे थे रे भोसड़ी वाला? अरे लड़का, सियान, बच्चा, बूढ़, पुरनिया, मेहरारू, लेकिन सब का करबा, इनके नाते तोहार सब नाश होत है। ढेरे बोलत है। अरे तोहरे माई के चाटे रहे और तोहरे मौसी के चाटे रहे, हैं? अच्छा हे, जौन हऊ ढोड़िया पोस्टरो लगा, एकदम कुआं में से ढोड़िया रहा का? उ कुछ छापा हो, लेकिन हम कहबे ना करी, का करे कही हम। काऊ गही रहा कुआं? पतोहिया, तनी दबाव बढ़िया से तनी ते। का गोड़वा धरा था, नीचे धरा था मोबाइल। अरे निचवा गाड़ा था रे, दबावे के चाहत इतना छौछियात हन जैसे जनात हुए कि दूसरे घरे के। हाँ। दूसरे घरे को चाहे जेकरे घरे। अरे हाँ, बहुत अच्छा। हाँ, अरे राम रे, दबाव बहुत आज हाथ के। हाँ, एक नंबर सुकून मिलत है। अरे राम रे। करे, ई का हो रे? सारे चार महीना पे कमाई का होत, कैसन बैगवा निचवा फेंक दे रे? हैं? लेकिन भैया, ना आई होई तबे ठीक रहा। अरे का कहत है, जब हमसे उतरा है स्टेशन पे, हाँ। भंडरिया सुनते चलावत है, मिला सही है। बानर ओनर के ना मिल गए रहन का, तो नन के बैगो एक भाग गए का लइके? हाँ? का सुना? हाँ, कुछ बतइबो करबा, का सुने पहले पूछा। अरे लागत इन्हन के ना चोर ओर ले, ना लुटेरा ना ले गए बच्ची का कहूँ रे? करा, तू पहले शांत चोर ओर नहीं बाबू, शांत रहा। अरे जौन सारे आप पूरा गांव फैलाए बाटे, आगे की नाई फैली बाटे, तू ना जानत है। ओह नो! करे हम कतो सलावे मार ना धराया ना। अरे नाही, बीड़ी पिए हम सरवा कवा चार महीना होइ गए। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? हाँ? कैसे हम ई कह दे रे? तो कैसे सब बतावत है, सब मुँह एक मुँह के है। अरे ए बुढ़िया, यहाँ रे, यहाँ तई, तई यहाँ। बुढ़िया, बुढ़िया। बुढ़िया, ए बाबू। हाँ? सुनत सुनत कान पक गए, साला खून निकल गया, ऐसे बुरी बुरी बात कहा था, बतावा अच्छा लागत है? पहले बैग उठा, बैग उठा बच्ची, ऊपर रख। का भा सारे बतिया बतइबे करे? देख बेटवा तोरा आई गेन। माइक पैर छू सारे, हमार ना छुए ते। आव यार, बैठ, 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 बैठ। इन्हन के देख कैसन इन्हन रे, का बैग वैग लागत चोरी होइ गए इन्हन बेचारन के। बैठ, आओ, बैठ, बैठे हो यार, आराम से बैठ, बैठे। बैठ। करे बच्ची, कैसी ट्रेन उरेन में बैग वैग ते ना चोरी होइ गए तो इन्हन के? बाबू, तू जवन कांड करे इनकर ना, बड़ा निंदा करत है। हाँ? कवन कांड करे है रे हम? हाँ? तो पकड़ा उकड़ा ना रहे ना। के सब तुम्हें ढोड़ी चटना, ढोड़ी चटना कहत हैं। अरे राम रे, ढोड़ी चटना कहत है? और का पूरा गौंवा हल्ला करे बाटे। सब, ए बूढ़ पुरनिया, बुजुर्ग, लड़का, बच्चा, सब कहत हैं। अरे राम रे राम। अरे ये सरवा कौन कहे रहा रे? नाम बताओ, कौन मिला के? एक्कौ जने के नाम बताई, कितना जे पूरा गौंवा कहत के ऐसन बात नहीं कहत हैं। हम और पूरा गौंवा कही ना, लेकिन तू तनका का हम कुछ बोल दे, तुरंत तुरंत मारे लागत है। इन्हें तो हम कही नहीं। अब तई का तहु बोल ले, का तई कहा थी, का तई जानत थी रे? अरे सब कहा था बुढ़वा, मतलब कहूँ मेहरारू देखे ढोड़ी खुला, तुरंत बकाए बकाए जाके ढोड़ी। अरे राम रे, बकाए बकाए हम जाए कैसे? और का? अरे राम रे राम। सुना, सब झूठ है, तोरो तो कहे। अब इतना बड़ा बड़ा लड़का सयान हो गया है, अब स्टेशनी पर से कहा था, उतरा है, तब सुनते चला। अरे। हाँ, हाँ, माई, अबे नहीं समझावा, ये समझावा इनका। का बा बुढ़ऊ, कैसन यहाँ पंचायत छूटी? हाँ, तो चापे चलावा था, ऊपर ही बैठा रहा आराम से। अरे, तो छुआ जात है, तो इतना जिन गरमाई जा, समझू? नहीं तो गोजिया है हमार ठंडवा हो गया भाई। ए भैया, देख पीठी जब दू ठे ना ठंडा जाबू। अरे, अब पूरा भरोसा हो गया भाई। सही में ऐसे है। ऐसे उल्टे कैसे भरोसा हो गया रे? हाँ? देखा था ये हम। का देखत है? हाँ? का देखत है रे? तू गाँव खाना? हाथ तो आ रहे बतावा साहब। ए, अब ए बताइए, बतावा भैया तू। अरे तो बतियो रहा, चाहे कुछ किया, हम ऐसे ही बोल देंगे। अरे यार, जोन हाउ फैला ना यार, अच्छा, ऊ वाली बात। अरे, सही बतियावत है। ऊ बतिया सही है, वो ना। कौन बतिया सही है रे? हाँ? लेकिन हाँ? हम सब कौन बतिया सही है रे? बिना जाने सारे कैसे कौन बतिया सही हो कहे रे? बाबा, पहले हाँ? सुनबो करबा। महाराज जी, पहले कहे दा। ए हाँ, भैया, बोल। जाना, एक नंबर ना छीनरा और ढोरी चटना, लेकिन हम कहबे ना करी इनके कि हम आए थे ना। बतावा। अरे तो ना कहते। कहते ना, कहते ना, बाबू, महाराज जी, ना कही इनके बतावत है। एक जने कहा, दू जने कहा, झूठ मानी। जेके देखत ते ये कहते चलावत बा। अच्छा, रस्तो वही रहा होत, बल्कि ठीक रहा। का कहत हैं बाबू, कहत हैं, ढोरी चटना के बेटवा जात हैं, ढोरी चटना के बेटवा जात हैं। कवन कहे थे रे भोसड़ी वाला? अरे, हाँ? लड़का, सियान, बच्चा, बूढ़, पुरनिया, मेहरारू, लेकिन सब का करबा, इनके नाते तोहार सब नाम होत यार। नाम होती बेइज्जती हो। नाम हम लोग इनकर सब नाम बहा जात। हाँ। कवन नाम होत है इनकर, यह पोस्टरवा इतना छपा जौनपुर में ना। हाँ। एकदम ढोरी चटना। बेचारा ढेरे बोलत है। तोहरे माई के चाटे रहे, हम तोहरे मौसी के चाटे रहे। हाँ? देखा। अच्छा हे, जौन हऊ ढोढ़िया में पोस्टरो लगा, एकदम कुआं में से ढोढ़िया रहा का? ले, उ कुछ छापा हो, लेकिन हम कहबे ना करी, का करे कही हम। काऊ गहिर रहा कुआं में? अरे राम रे, देखत है, भौजाई हो सारे, तोहन के ऐसन शब्द बोलत है, हम तुहन कहत है, हैं? कांड करे गाँव में, वो हल्ला करते हैं सब, हमें सब कहीं ना आए। तू जवन कहे है, वो मैंने कहा था, तो मैं कहा नहीं। हमरे लगे तक कब भोसड़ी वाले ना आए। तोरे मुँह कहीं है। बेटवा हन, लड़का हन, तोहर साथ। अरे तू बुढ़िया तो सठियाइ गया, बैठ जा हमरे कपड़वा पे, आइ गए सब जने। हमरे ना एक नतीजा यही होत है, ये चारों ओर पेपर में छप गया हो। माई क कुछ जिन कहा समझा, बुढ़ाई जाए, तू सठियाई गया। अरे अगर ऐसे सरवा। होता ना तो का करे, हमसे सुनित। बाप से जबान लड़ावता, मारम ना जवन तमाचा नाच जाबे ही वैसे भाई। भी अगर हमें ई लागत हो कि अगर बूढ़ा अब तक रही नहीं होती ना, तो पूरा रंडी खाना खोल दे होता। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? अरे मैया रे। आओ, आओ, ए, बाबा, बैठा रहा, भाग बैठा, कुछ मत कर। भाग नहीं, चाप, भाग, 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 भाग। मारम ना टेढ़ हो जाबू। हम कहीं ऐसे मारे लगे तबे हम कहबे ना कहे कि तू बहुत नंबर एक छिनरा है। लेकिन ना भाग जाओ यहाँ से। हम ना कहते ए बाबा, जब तू कहबे ना करत त का करे तू एकदम फड़फड़ा। हे बच्ची, हाँ। एक ठे बात बताई? हाँ। तोर अबहीं दुई मौसी है ना? हाँ। हाँ, ना, दुई ठे ना? दुई ठे ना। हाँ, दुई ठे ना। इतना बड़ा बड़ा ढोढ़ी उन्हन के निकल के चाट के भोसड़ी डाले ना। लेकिन इतना बड़ा बड़ा हो, लेकिन हमने कहबे ना करी कि चाटत है बुढ़ऊ। लेकिन अब कहाँ कहीं थे ना अब नया गाना का चाटत? चटैबू का तू? ए माई, चटैबू का तू? माई, हाँ? हम सब अब रुकब ना, एक मिनट। हे भैया, भैया, तू उठा, चला, चली। करे हे, कहाँ जाबा तू? हमन एक सब, अब भाई, हमार से एक सुनिन है, हाँ। जितना सुने सब कहें, गाँव एक सब लड़किया तक, कहाँ लड़किया तक चिल्लाते हैं, ढोढ़ी चटना बेटवा जाते हैं, बेटवा जाते हैं। एक काम कर, एक काम कर, रुक, रुक, यही बात पे ना, बुला भोसड़ी वाले के, बुला, आज के आज ही फैसला होए, चाप के अगर मार देना है सारन के, तो फिर हमार नाम तोरे मुँहे कौन कहे राजू? कहे? हाँ? अब ऐसे मरबा, काबर करे? ये लाठी ले बेटा, क्यों कहे तोरे मुँहे पे? हाँ? क्यों कहे? कैसे ना कहे? तै बताओ, तै बताओ, के कहे? तै बताओ। सब जानत है, के का कहे? गाँव में एक ऐसो आदमी ना बचा जो ना कहे होई। अगर तू चला हमरे साथे ना, खाली जहाँ बकरिया हम चराई थे, हाँ। वहाँ अगर हमहू चला जाए, तब वो कहते न कि बब्बा बहुत छिनरा हन बुढ़ो, लेकिन छिनरा का है रे? ये ऐसे मारे, ऐसे मारे तबे क्यों बोलत नहीं? क्यों तेरे मुँह पे ना सब बोलत? जानत हन बुढ़वा नंगा है। हाँ। करे सारे, तोन्हन सारे बाप के अपने इतना, का कहत? वो ऐसे करता है, काहे को कहा? हैं? करे हे, अब इन्हन के आँखी के सामने से हटा, तुरंत हटा दे यहाँ से। हट जाइए। हाँ, हट जो, तुरंत ले जाइए। हट जाइए, हट जाइए। हट मोटकी नहीं, चाम से कहूँ कब है। तुरंत। अब बताई। हट, हट, हट जो। अब जान ले खून सवार होता। इधर के लेके हट, तुरंत हट, उठ, हट, उठ, हाँ, उठ, उठ, ले जो, ले जो, भोसड़ी वाले, आज जवन ढोढ़ी चटना अब कह देंगे ना, मारी नहीं सारन के। आज हम कसम खाते, अगर ढोढ़ी चटना कौनो कहें, तो चाप के उही लागे ना मारी, फिर कहीं है। जवन आज पैदा होत हन, वो जा बढ़िया छिनरा, तू जा। हमरे खिलाफ हमेशा हम सब वापस चला चली, जैसे आ रहे वैसे आज चला। इंसान का ना करता, का करके चल भैया। सारे, तोहन के भरोसा ना हो, जो। हम नहीं आए बाबू। हाँ, जो, जो, सारे, जो, अपन रास्ता देखा, जा। तू कुछ बोला? हाँ, जो। नहीं आए बाप। हाँ, जो, सारे, अपन रास्ता देखा, जो, जो। जैसे करता वैसे पौका। का रे? लेकिन एक ही बात है, वो जाने, आज की जौन लड़कियों पैदा होत है ना, उन्हों कितना गुस्सा लगत है, उन्हों बोल देते हैं, बोल ना पाते तब बोल देते हैं। का बोल देते हैं? कि बुढ़ऊ ढोढ़ी चटना है। ढोढ़ी चटना है? हैं? ढोढ़ी चटना, गोदिया मारता है। अरे बाबा, रुक, भोसड़ी वाले, रुक, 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 भोसड़ी वाले, रुक। कहाँ जाबे रे? ढोढ़ी चटना।